हाय, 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 हाय। ससुरे का मनइन कहवा सोए लाग। हमरे ससुर जी जिलेदार हैं, घर के मुखिया कहावई। वही बोआवई जोन्हरी, हे वही बोआवई जोन्हरी, हमरे सासु छमक छल्ला वही रखावई जोन्हरी। गइली बजारे, हे सैया अन्हारे हे, हे आशिक पछाड़े से मारी रहई धक्का, घूंघट तरिया दावई। भौजी गोलगप्पा घूंघट तरिया दावई। नैहरे आइ के कड़िलाचौ, एक एक गाना तोहरे ये कुल मेर सुझबै करी। अरे हमार गुलबी भौजी, तू का जानो, तोहरे लोग बिना ससुररिया में कवन मेर हम काटी था। माई के बेरामी का बहाना मार के निबुकी आयो। हमें पता रहा घुंघटारा दाई कि तोहरे लोग कौन मेर निरावत होबू। कुल वैसे सिवाने में परा होई अभी धान बिना निराए। ऐसा ननद सबका मिले, ससुरे में बहाना मार के चली आई, नैहरे धान निरवावत ही। हाँ बिचलकी भौजी, का करी, नैहरवा जियरा लाग रहा था, केतनो हुए तो। बहिनी, बल्टी एक पनिया ऐसा हथवा में टांगे टांगे हथवा पिराए लाग। हम तो कही थे चलो नहरिया पहिले कई लिया जाए तब अब निरावा जाई। आ जाओ हरेर की भौजी, सबले दैगर पहलवान तुही हयू, बल्टी पानी लिहे बैठी हो थकी गयू। हे भौजइये, हम रहि जाइत नैहरवा पूरा पंचमिया तक, बकिल तो का करी, अपने दुल्हा बिना नाय रह पाइबे। रहि रहि जरा कचोटत हवन, कहवा से हुआल करत है। हमरे लिए यह एक्कै दिक्कत है, उन्हें छोड़ि हम रह नाय पाइत। और जो तो छड़ुआ छोड़ दी भौजी लोग, तो बिगड़त उन्हें 1 मिनट टाइम नाय लागी। तब बहिनी आज जान दई के पूरा खेत निरवाइ लो, बिहाने ससुरे निकर दियो तू। जा गुलबी भौजी, ऐसा तुहाँ भार लागे लागे न दादा। हो, अबहीं कलिया नाई परो आयो है। औ कहा थी दादा, आज हाली हाली निरवाइ लो, बिहान निकल जाओ ससुरे। जाओ गुलबी भौजी, गजब हयो। जे कहे तेका कहे दियो, तू रहे बहिनी अबहीं। अरे बिचलकी भौजी, का रहब, रतिया भर हंसावन है। दादा, इनके साथे के निबाही पाई, उल्टो धार चलत ही, पलटो जाओ नंदियो। एक वर अपने मरद का तू मुहाती हो, दूसरे वर हमरही लोग का दोष लगावती हो। हे हरर की भौजी, हमें लागत है गुलबी भौजी से तहार कुछ ज्यादा ही जमत है। जवन होए कहीं, वही कहूँ कारी तुहूँ भरियो। तो बहिनी, आखिर हररका कवन बेजा कहत ही? जब तू कहत ही हम अपने मरद का छोड़ के नैहरे एकरुआ जनाए रह पाइत, तो आखिर अब यह कुल तो कहब हमरे लोग की, तब बहिनी बिहान चली जावा, आज निरवाइ लियो। सही बात है, महतारी के बेरामी का बहाना कइ के आयु है खेतवे निरावे नैहरे मा, तो निरवाइ दियो, और जब अपने भतारे का तना मोहात हो तो बिहान चली जाओ। कहे दो बहिनी दोनों जनिक, जोहलिक तोहर मना कहे तोहलिक तू रहो। देखो, बिचलकी भौजी तनिक दिमाग से बोलत ही, बाकी गुलबी भौजी, हररकी भौजी, या कह मेरवा बतिया करत ही। हे अब बहिनी, केका बेकार लागी दादा, वैसे तू नाई नैहरे आवे वाली हो, आई गए बाटू तो हमरे लोग का कहूँ बेकार थोड़ो ना लागत है। रहो जोहलिक मन कहे दादा तहार, बहिनी गलती होइ गई, क्षमा करो, माफी दियो दादा, कह दिहन बिहान चली जायो। जब तू अपने भतारे बिना नाई रह पौतू नैहरे तो कह दिहन है, इतना नाई का करे कहित। यह लिया, गुलबी भौजी माफी मांगी, तो क्या मझिलकी भौजी, हररकी भौजी हंसही लागी। अब यही बात पर कोइली ननदिया एक ठो कुछ गा के सुनाओ, ओकरे बाद तरकारी रोटी खाई के नहारी कइ लिया जा, फिर निरावा जाई। ओ, बिचलकी भौजी हमसे गवावा चाहती। सही कही बिचलको, हम बल्टी लिहे ऐसे बैठी रह जाब बहिनी, जोहलिक भर तू नाई गईबू, जब गाय लेबू तब नहारी कइ के फिर निरावे डटे खाए। सही तो कहत ही। चलो अच्छा, जब तीनों भौजी का मन है तो गाय दी था हम, बकिल तो है बाऊ। हम गावे के बाद तुरंत तरकारी रोटी के नहारी करब। हमरे पेटे में मूस मुसरी कुल कूदत है, जनते हो हम भूख उख नाई बर्दाश्त कर पाइत। सबके कूदत है, सब है खाई, अब बस हथवा खावा जाई। शुरू करो बहिनी, शुरू करो हो। चलो अच्छा भौजी लोग शुरू करी था, ससुरे का मनइन का तो हरदम गा गा सुनाई था, हमार भौजइये भला ना सुना, सुनाई था भौजी लोग सुना। हे नदिया नाला के किनारवा के बोआवई जोन्हरी, हे के बोआवई जोन्हरी, हे के बोआवई जोन्हरी, नदिया नाला के किनारवा के बोआवई जोन्हरी। वाह वाह ननदियो, गजब मजेदार। और, और। अब बोलो ना बीचे में क्यों जनी, हररकी भौजी तो औरो। नाई बोलब दादा, गावे दियो हो हररको, ना बोल्यो। हाँ, नाही बिचलको, का कर बोलब, गाओ नंदियो गाओ तू। हाँ, तो जैसे गुलबी भौजी चुपाई मारे सुनत थी, वैसे तोहरे लोग सुनो। कोयली देवी जब गावेली तो केउ बोलत नाई, चुपचाप सुनत है सब। चुपाई मारी मारी हमरे घत बिचलकौ हरेरकौ, सुनो तोहरो दोनों जनी। हाँ, हाँ, सुनत। अरे हमरे ससुर जी जिलेदार हैं, घर के मुखिया कहावैं। हाय, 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 हाय। ससुरे का मनइन कहवा सोए लाग। हमरे ससुर जी जिलेदार हैं, घर के मुखिया कहावैं। वही बोआवैं जोन्हरी, हे वही बोआवैं जोन्हरी, हमरे सासु छमक छल्ला वही रखावैं जोन्हरी, हे हमरे सासु छमक छल्ला वही रखावैं जोन्हरी। बिचलकौ भौजी, अब हम गनवा भुलाए जा, तू हंसा लागू बिचवा मा। कही था हंसा वंसा में टंकरवल राखो। ना हंसब बहिनी, ना हंसब, वैसे गनवे रहा, लेकिन अब ना हंसब, तू सुनाओ। हाँ तो सुनो, हमरे जेठ जी थानेदार हैं, सब पर हुकुम चलावैं। अरे हमरे जेठ जी थानेदार हैं, सब पे हुकुम चलावैं। हो वै बोआवैं जोन्हरी, हो वै बोआवैं जोन्हरी, हमरे जेठनी पूनम ढिल्ला वै रखावैं जोन्हरी। हे हमरे जेठनी पूनम ढिल्ला वै रखावैं जोन्हरी। हे बहिनी, हंसे करती रोकत हू तू, अतना हंसी लागत है हमरे। अरे दादा, हम तो ननदियो के डर के नाते पेटवा पकड़ी दाबे है कि हंसिया ना निकरे, ना गइबे नहीं करिहैं। बस एक टोका और है, सुन लियो तो चाहे हंसो चाहे पा। अरे हमरे देवर जी नशेबाज हैं, धुआं पे धुआं उड़ावैं। फिर काहे देवर फंसाई गए? अरे हमरे देवर जी नशेबाज हैं, धुआं पे धुआं उड़ावैं। हो वै बोआवैं जोन्हरी, हो वै बोआवैं जोन्हरी, हमरे देवरनिया छमक छल्ला रखावैं जोन्हरी। हे हमरे मुइली छमक छल्ला रखावैं जोन्हरी। नैहरवा चले आन भौजी लोग, तो देवरनिया मुहिया लागत है। अरे वह मुइली का है। खूबे बढ़िया मजेदार गायो बहिनी, लेकिन नंदोई के नाई होसानियो गनवा मा। अरे हमार गुलबी भौजी, भल बात तू कहियो, सही नाई होसानन है जब तक गनवा गायन। अच्छा लियो तो भौजी फिन से होसा कन्हा गाय दी था ना, तू होसवाई दियो तो कान कह करे जो और फाटला बन्ना होसाई के। सावन कई दिन है सुहाना, बलमा हमरे नैहर में आना। नैहर में आना, हमरे नैहर में आना, कुछ दिन, हे, हे, कुछ दिन ससुरारी में बिताना, बलमा हमरे नैहर में आना। सावन कई दिन है सुहाना, बलमा हमरे नैहर में आना। हे भौजी, लाओ नहरिया आलिस कई के निरवाइली और चल के घरा फोन लगाई, चला आवे वनहू, रहिया कुछ दिन ससुरारी मा। अरे सावन में अइबो तो निक निक खाक पइबो, निक निक खाक पइबो, हाँ निक निक खाक पइबो। करौ ना, हे, करौ ना कौनो बहाना, बलमा हमरा नैहर में आना। हे भौजी, झट से निकारो रोटिया तरकरिया और होसाए लागन वन्ना। लाओ, खाई जाई त हम फोन लगाई बिहान में चलावे, हाँ। अनका मुँह करिया करिया गोल गोल और होसाए लागन, हम एतना सुंदर गढ़निया हई। निकारो बहिनी, जल्दी से रोटिया तरकरिया दियो दादा। कहा थी निक निक करिया करिया गोल गोल मुँहा है, एतना सुंदर गढ़निया है। नजर आए देबू हो ननद रानी हमरे नंदोई के। तो का करी भौजी, एतना होस होई गए। जैसा हम सुंदर हई, भले करिया हई, वैसा वनहू खूब सुंदर हो, भले करिया है। गढ़निया हमरे दोनों परानी नीक है। लाओ, चलो बाल्टी ओत्ते धई दियन, खावा जाए। सैया जी, सैया जी दिलवा मांगला गमछा बिछाई के। ला भौजी, ला।